अरे भौजी, जैसा हर केहू के लागत है, वैसा हमहू के लागत बाटे। अब अपने ननद रानी से पूछो कैसन लागत है। बताओ ननद रानी, तुहू बताओ, कैसन लाग ससुरारी में जाई का? ई सौतेलिया भौजैया के बोलिया ना तनिको भर हमें नाई नीक लागत है। नीको बोलत ही ना तो जैसे जहर बोलत ही, जहर। का हो मोटका दुलहिन, तुम्हें शरम हया नाई लागत बाटे? ई बेटवा हमार खड़ा बाटे, हम खूंटा ऐसे खड़ी है, मजाक का करत बाटियो? अरे सासू अम्मा, मजाक थोड़ी ना करत है, हम तो हाल चाल पूछत है ननद रानी से। चुप्पे रहो, बड़ी आयो हाल चाल पूछे वाली। ई नाय पूछत बाटियो कि बहिनी काव खाबू, काव बनाई दी। शादी के बाद पहली बार हमार बिटिया नैहरे आए बाटी, तो आए बाटी मजाक का, इनके सूझावा मजाक का कराए। मलकिन हौ, अब मुंह ना गिराओ, जौन हमार बहिन खाए तौन बनाए डारो। अम्मा सही तो कहत बाटी, शादी के बाद पहली बार आए बा, तो अपन पूछ लो, जौन कहे बहिनिया तौन अपन बनाए डारो। जीजा जौन पसंद हो, उनके पसंद के बनाए डारो। जाओ मलकिन, जाओ। ठीक है। काव खाबू ननद रानी, काव बनाई खाने में? अब पहुना तुहू बताई दियो काव खाबो। का हुआ भौजी, तुहे नाई मालूम बाटे का कि हमें का पसंद बाटे, हैं? अरे हमें मुर्गा पसंद है, मुर्गा। आ तोहरे नंदुआई का ना मछरी बहुत पसंद बाटे, तो हमरे खातिर मुर्गा और हमरे सैया खातिर मछरी, और का बनैबू? अच्छा बहिनिया, मुर्गा मछरी खाए के बा तो हम जाई था बाजारे, जाई मुर्गा ले आई और मछरी ले आई। और कुछ लागबो बहिनी, और कुछ खाए मन कहता तो उहो बताई दे। ई सौतेला भयो ना हमार बहुत होशियार बाटे, बहुत मोहगर बनत हईन। इतना मोहातिन ना त और दान दहेज देतिन, ऐसे नाई हमें भेज देतिन झूरे झारे में। बोल बिटिया, और कुछ खाए के बा त उहो मंगाई दी, बाजारे जात हईन तार भैया। नहीं अम्मा, कुछ नहीं खाए के बा हमें और। आओ चली तब जीजा, चली आओ, तुम्हें बाजारे घुमा लाई। ठीक है भैया, चलो, वैसे भी मेहरारू में हम का करब, चली घूमी टहरी आई। हाँ हाँ जीजा, आओ चलो। अब जाबू मटकाओ कि ही खड़ी रहबू मुड़वा पे हमरे? जाई के खाना ना तैयारी करो, बेटवा गए बाटे मुर्गा मछली आने, तो जाओ मसाला साला पीस के रखो, जाओ। ठीक है सासू अम्मा। आओ अम्मा, आओ खटिया बैठ, आओ कुछ बात करे के बा तुहसे। और बताओ बिटिया, ससुरारी में जाई के खुश है ना तू? बूढ़ी बूढ़ा तहार रहथिन ना ठीक से तुसे, तुहे माना जानथिन कि नाई? का खुश रहिए अम्मा बूढ़ी बूढ़ा हमसे, हैं? का खुश रहिए? बड़ा दान दहेज भैया दे दिए बाटिन, जौन हमार बूढ़ी बूढ़ा हमसे खुश रहिए। हरिया बिटिया, दान दहेज तो कितना हम दिलाए हैं तोहरे सौतेला भाई से, मने 5 लाख नगद, चरपहिया गाड़ी, आ सीकड़ अंगूठी, आ तोहरे बूढ़ा के दूध पियाई अंगूठी, ई कुल तो दिवायन है। और कौन में दान दहेज उन्हें चाही जौन खुश रहिए, हैं बिटिया? अरे अम्मा, भैया जौन दिहिन है, तौन हमरे ससुररिया वालन के दिहिन है, हम्मे काव दिहिन है, हैं? हम्मे काव दिहिन है बताओ? एक ठो पतला सा हार बनवाई दिए रही नौ निहोरा के लिए, आ पतला सा पायल, आ एक ठो अंगूठी, आ ई नथुनी दे दिए रही, बस। और काव दिए रही हमें? जेवर पात में हमें कुछ दिहिन है, हैं? बुढ़िया हमार पूछत रही, "काव काव पायो दुलहिन?" हम कैसे बताई शरम बस, हमरे शरम लग गए। अब बताएन तो हमार बुढ़िया का मुंह खुली गए। अम्मा जी, बुढ़िया जौन हमार कहत बाटी ना, एकदम सहिए कहत बाटी। कहत रही कि कोनो तोहरे दू चार बहिन थोड़ी ना रही, अकेले रही ना, अकेले अपने भैवा का। अरे तार दादा तो इतना बनाई गए हैं, तो तार भैवा कुल अकेले ले आई, तू नाई, तार हिस्सा नाई बाटे। अरे हमन के दान दहेज दे दीन, दे दीन जौन थोड़े मोड़े, तो तुहे नाई फर्ज बनत रहा दियवे के, और जेवर पात देहले नाई हैं। भैवा भौजइये न अम्मा बहुत होशियार हैं, बहुत होशियारी से हमार बियाह कीन है। हाँ, कि झूरे झारे में कह दी, थोड़े थाड़े में निपकाए दी, ओकरे बाद कुल त हमरे हुए। अरे केतना हुए त सौतियला हुए ना सौतियला, त अपन सौतियला गिरी देखाई नाई कि हम सौतियला हुई। अरे सग बहिन थोड़ी ना हुई हम, जौन हमरे लिए इतना करी अम्मा, तहीं सोच। हाँ बिटिया, सही कहत है, मने इतना कुल खेत बारी बा, दू तीन जगह घर बाटे, और कुल प्रॉपर्टी बाटे, आखिर इहे तो सौतेलवा पाई, तू का पायू? तुहे तो कुछ नाई दीस, जौन हिसाब से कुल बाटे ताऊ। हे अम्मा, ई भैवा भौजइये ना बहुत होशियार हईन, जानियो। अरे इतना कुल धन दौलत प्रॉपर्टी कुल बाटे ना, कुल धीरे धीरे अपने नावे कराए ली हैं, आ तुहू के 2-4 साल में ले जइहें वृद्धाश्रम में छोड़ ओड़ आई हैं। हाँ, इतना होशियार हईन नने, मने कितना हो तो तुहू तो सौतेली महतरी तो हो, अपन महतारी थोड़ी ना ने समझली जौन तोहार सेवा पानी करी हैं। हाँ बिटिया, ई तो बात सही कहत बाटिउ। सही कहत है ना हम, तुहे समझ में आवत बाटे ना अम्मा कुल? तो हम्मे ना पुश्तैनी सामान दिलाई दियो, हार, झुमका, झाला, कंगन, जौन भी बाटे ना पुश्तैनी सामान, जौन भौजी अपने बक्सा में सीज के रखे हैं ना, ओका कह दो हम्मे दे दिए, हम्मे दे दिए, हम लेके जाई अपने ससुरारी, अपने बूढ़ा के देखाइब कि ये देखो हमार अम्मा दिही हैं, बोलाए रही खाना खाए के, शादी के बाद ताओ। लेकिन बिटिया, ओपहर तो न तोहार हक बाटे, न हमार हक बाटे, ओपहर न तोहरे भौजैया का हक बा, काहे कि ओकर असली सास ओका दिहे रही। काहे उनका हक बाटे? बापा तुहे का भगा के लेके आए रहिन का? तुहे शादी कइके नाई लेके आए रहिन? अरे तुहू तो उनके मेहरारू रहिउ, तो तू जेवर पात पे ना तोहरो हक बाटे तोहरो, और जितना भैया का भौजी का हक बा ना, उतना हमरो हक बा। तो हमें हक से दिलाओ, हमें चाही पुश्तैनी सामान तो चाही बस। हाँ रे बिटिया, सही कहत है, काहे नहीं हक बाटे, तोरो हक है, हमरो हक है। यही लागे हम मोटका के बोलाइत है और कहित है कि पुश्तैनी सामान निकाल के हमरे बिटिया के दियाओ। हाँ, जब घर दुआर, खेत बारी, प्रॉपर्टी कुल तोहरे सब लियत हो, तो उतना हमार बिटिया ना लिए? हाँ, हमार बिटिया भी लिए, दियाओ। हाँ अम्मा, यही लागे मोटका के ना बोलाई के बोलाओ कि पुश्तैनी सामान हमें दे दिया, हमें। हाँ, यही लागे बोलाइत है बिटिया, तू टेंशन ना लियो, तुम्हें पुश्तैनी सामान अब हम ना देवाई के ही रहब, देवाई के, चाहे जौन होई जाई। हे दुलहिन, दुलहिनिया। हाँ अम्मा, बोलाई है? हाँ बोलाइन है, कुछ जरूरी बात करे के है। का बात करे के है अम्मा, बोलो। भौजी हो, शादी के बाद हम पहली बार नैहरे आयन है और नैहरे से ससुरे जाबे तो सासू अम्मा हमार पूछिहैं कि तोहार भौजी, तोहार अम्मा भैया का दीन है, तो का हम जवाब देबे? अरे तो बहिनी, काहे टेंशन लियत बाटिउ? जौन दे ले जात है कुल दे ले जाई, तू टेंशन ना लियो। साड़ी कपड़ा और जौन बर बिदाई कुल होत है ना, कुल दे जाई, कुल ले जाई देखायो अपने सासू अम्मा का। हे दुलहिन, साड़ी कपड़ा हमार बिटिया ना लियाई, जौन पुश्तैनी सामान बाटे ना, जौन तहार सासू अम्मा तुहे दिया ही, उ हमरे बिटिया के दियाओ। अरे सासू अम्मा, ई तो खानदानी पुश्तैनी सामान हुआ ना, तो बहिनी के कैसे दे सकीत है? अजिया सास सास के दिही, सास हम्मे दिही, अब हमार पतोह आई तो हम ओका दियबे, तो बहिनी के दे दियबे, तो फिर कैसे आगे ई हमारे सबका रीति रिवाज निभाई जाई? जौन बरसों से परंपरा चला आए बाटे, ई तो टूट जाई ना। अच्छा भौजी, हमसे बढ़ के तहार परंपरा होई गा बाटे। आ हुआवे करी ना भाई, हमरे सब थोड़ी ना सग सोदर तहार नंदी नंदा हुई, हम ना हुई। अरे सग सोदर हुआ त बिना मांगे दे देतू, बिना मांगे। आखिरकार देखाई दिहु ना भौजी, जताई दिहु ना कि हम सौतेली हुई। अरे ननद रानी, ई कैसन बात करत बाटिउ? ऐसन कौनो बात नाय है। हम कभो भी तुम्हें अपन सौतेली ननद नाय समझेन, अपन छोट बहिन ही समझेन, छोट बहिन। अरे इतना समझतिउ ना दुलहिन, तो कहे के नाई पड़त, वैसे बियाहे में दे दिए होतिउ हमरे बिटियावा के कि बहिनी हो तो ई पहिन ओढ़ के जाओ अपने ससुरारी। अरे अम्मा, इतना करियजा भी तो होए के चाही, करियजा नाई बाटे। अरे आपन सग सोदर होत तब ना देती, होई तो हमरे सब सौतेलिए ना। हे सासू अम्मा ननद रानी, पुश्तैनी सामान के वजह से अपने रिश्ते में खटास आवत बाटे, तो हमें नाई चाहिए ऐसन पुश्तैनी सामान। हम बहिने बलाई के दे दी था तोरे सबके पुश्तैनी सामान। हाँ, बहिनी के ले जा अपन ससुरारी में पहिने ओढ़े, मान सम्मान बढ़ावे, नाई चाहिए हमें ऐसा सामान जौन रिश्ते में खटास लेके आवे। ठीक है भौजी, कुल लाइके तब दे दिहु। हमें सुबेरे में निकले के बाटे, हम धै उठाई लिया भाई। ठीक है बहिनी। का बा मलकिन, काहे ऐसे मुँह लटका के बैठी हू? का बताई हो, बहुत बड़ा टेंशन होई गए। टेंशन होई गए? कैसन टेंशन? खाना तो बहुत बढ़िया बनाए हू, अम्मो खुश होई गए, बहिनियो खुश होई गए, जीजो हमार खुश होई गए, तोहार खाने के कितना तारीफ कीन है। और तू कौन टेंशन लेके बैठ गई? का भा बोलो? हे हो, उ कुल टेंशन नाई है। अम्मा और बहिनी के कहना बा कि जौन पुश्तैनी सामान है, हार, झुमकी, झाला, उ कुल गुठला बहिनी के दे दियो। बिहान जब विदा होए लगी है ना, तो उन्हें दे दियो, अपने ससुरारी में जइहें, अपने बूढ़े के देखइहें कि यह पायन है विदाई में। और जब हम मना कइ दिहन कि पुश्तैनी सामान हुए, ई कैसे दे सकित है, तो गुठला बहिनी अम्मा सब जनी मार के ओकरे लागी कहे लागी कि हमरे सब सौतेली हुए, यही नाते ऐसे करत हिउ। सौतेली ना होतेन, सग सोदर होतेन तो बिना बोले दे देते हो, यही नाते नाई देती हूँ ना। अरे मलकिन, जब अम्मा बहिनी क इहे राय बाटे, इहिम खुश हईन तो दे दियो, हमें नाई चाही पुश्तैनी सामान। हमार महतारी बहिन खुश रहे, ओसे बढ़ के और खुशी हमें कुछ नाई चाही। लेकिन हे हो, अब बहिनी के शादी में इतना कर्जा लिहे रहो, कहत रहो कि हो पुश्तैनी सामान कुल गिरव धई के पैसा लेके कुल कर्जा निपकाइब, तो अब कैसे निपकइबो? इतना कुल जौन कर्जा बाटे। हे मलकिन, तू ओकर टेंशन ना लियो, कुछ न कुछ हम बंदोबस्त कर लिया भाई। और अम्मा जौन कहा थी, ओका कह डारो, दे दो बहिनी के सामान। ठीक है। अम्मा, भौजी लाइस नाई पुश्तैनिया सामानवा दियवे, कहाँ रहि गए, भुलाए तो नाई गए? अरे बहिनी, ऐसे भूले दियब हम उन्हें? हाँ, उनके करेजवा नोच डारब जो तो भूले लगी हैं तो, उन्हें दिया ही के पड़ी। बहिनी, अरे भौजी, आई गयो, हम यही के इंतजार करत रहन। वह अम्मा बोलत रहन कि भौजी आए नाई सामानवा लेके, उतने में आई गयो। लाओ, लाओ भौजी, लाओ। लियो बहिनी, लियो, सम्हारो अब अपन अमानत। हाँ, काहे नहीं सम्हारब भौजी, लाओ, लाओ, बहुत अच्छे से सम्हारब हम। अम्मा, देख त कुल बराबर बाटे, कोनो चीज रह त नाई गए अम्मा? अरे नाई, नाई बिटिया, कुल है, कुल है। हाँ, झुमकियो बाटे और झलवा बाटे, दोनों बाटे, हरो है और ब्रासलेटियो, अंगूठियो, कुल बाय, बराबर बाय। बिटिया हो, तू तिउहारे का पहिनी ओढ़िउ, ई नाई कि ले जाई के बक्सा सिरजी। हाँ, अपन पहिनी ओढ़िउ, तोहरे पर बड़ा नीक लागी। हाँ अम्मा, उ त पहिनबे करब, हमार बुढ़िया बड़ी खुश होई जाई अम्मा, कही कि एतना कुल्ले सामान हमार पतोहिया लइके आए बाटी, ऐसे हथवा पे लिए रही अम्मा, हम्मे हथवा पे। हाँ। सुतो, फिर सुबेरे तुहें जल्दी उठ के जाहू त बाटे। हाँ, हाँ, अम्मा। ए भौजी। का भा बहिनी? भौजी हो, जौन अपने नैहरवा में ना रक्षाबंधनवा बन्हुआई सड़िया पाए रही, ओकरे संघरिया कुल सेटा पाए रही, मेकअप के और पर्स वर्स, चप्पल अप्पल, उ कुल हमें दे दिहू, हमें बहुत अच्छा लाग रहा। ठीक है बहिनी, ले लिहू, और भी साड़ी देख लिहू, और भी अच्छा लागी जौन तौन ले लिहू। हाँ, हाँ, ठीक है भौजी, और दिखाई दिहू जौन और अच्छा लागी उहो कुल ले लिहब। ठीक है बहिनी। अरे, ते लिए तो हम एका रख के आवत है कुल अपन बैगवा में, ठीक? हाँ बिटिया, जा, जा, संभाल के रख दे, जा। इतनी खुश होइगा हमारी बिटिया, ऐसे हमार बिटिया हमेशा खुश रहे। आ इनके सबके काव, ये तो सौतियाला बेटवा पतुआ हुआ हमार, खुश रहे चाहे बाबा माई भक्खरे में जाए, हमें का करे के बाटे, हमार बस एक औलाद ही हमार बिटिया, हमार बिटिया खुश रहे बस। सासू अम्मा हो, शादी के बाद पहली बार नैहरे गए रहन ना, तो देखा भौजी हमार पुश्तैनी जेवर दिही है, झुमकी है, झाला है, हार है, ब्रासलेट है, अंगूठी है, कुल हमें दिही है विदाई में। अरे वाह दुलहिन, तू तो बड़ी होशियार निकलू। कैसे तू अपने भौजाई से कुल पुश्तैनी सामान निकलवाए लिहू? आ कुल बड़ा ठोस ठोस लागत बाटे, कमजोर नाई है। दुलहिन हो, अब तो जैसे हमरे सब कही वैसे करो। अब अपने भाई भौजाई से ना ऐसे ही धीरे धीरे आपन हक मांगो और आपन हक ले लियो। अरे सासू अम्मा, अबहिन का हमें देखे हो कि कितना हम चालाक है? हम बहुत चालाक है। हाँ, हम अकेले थोड़ी ना है, हमार अम्मा हमरे साथ में बाटी। तब धीरे धीरे देखा, भौजी का ना पूरा ससुराल ही हम यहाँ पे लेके चला आइब। हाँ, यानी अपन मायके में कि जितना जायदाद, जितना प्रॉपर्टी और जितना जेवर पाता बाटे ना, कुल ले लेब, कुल। सासू अम्मा, अब उ दिन दूर नाई बाटे, जौन मायके के हर एक चीज छोटी से लेके बड़ी तक अब उ हमार होए वाला है, हमार। मलकिन, तहार हक बाटे, ऐसे होही के चाही। तहार भाई भौजाई ना बड़ी चालाकी से तहार थोड़े दान दहेज में कई के शादी तहार निपटाई दीन है, अब पूरे अपन प्रॉपर्टी पे कब्जा कई के बैठा हैं दोनों परानी। अरे, ऐसे कैसे पूरा प्रॉपर्टी पे वे कब्जा कई के बैठ सकत हिन? हम बैठे दिए तब ना। अरे, कुछ दिन में हम जाई था मायके अपने, अब बोली था पूरे प्रॉपर्टी के ना आधा हमरे नावे लिखे, आधा हमरे नावे। हाँ। हाँ दुलहिन, ऐसे ही किहू। अबहिन रुक जा एक आध महीना, ओकरे बाद अपने नैहरे जायु और मार के जिदियाई जायु अपने भाई भौजाई महतारी से। हाँ, कह दू कि आधा प्रॉपर्टी हमरे नावे लिखाए। आखिर कितना होता तहार सौतियाला त भाई भौजाई हुए, सक सदर थोड़ी ना हुए। सही कहत बाटे बेटवा हमार, बड़ी चालाकी से ना थोड़े दान दहेज में दई के तहार शादी निपटाई के तुहें भेज। अरे सासू अम्मा, टेंशन फ्री रहो। अब देखो आगे आगे हम काव करी थे, प्रॉपर्टी तो हम पूरा लिखाई के ही रहब, चाहे जौन होई जाई। हाँ, हाँ, मलकिन, उ तो तहार हक बाटे। हाँ, प्रॉपर्टी तो लिखाई के ही रहू अपने नावे। ठीक है ना मलकिन, अब चलो जल्दी से खाना दे दो, भूख लागे, हम खाई ली और जाई काम में। ठीक है जी, चलो। सही, एक सामान ले जा, संभाल के रख दे, ले जा, जा। ठीक है सासू अम्मा। बहुत बढ़िया मुर्गी फंसाए है, सोना का अंडा दिया थी हमार मुर्गी आई, सोना का अंडा। हाँ, अब ई झोपड़ी झापड़ा ना कुछ दिन में महल बन जाई, महल। अब हमार दुलहिनिया अपन नैहरे के कुल प्रॉपर्टी जब लिखाई लेई, त एका कुल बढ़िया घर दुआर बनवाई, गाड़ी मोटर लेबै, कारे से चलब, कारे से। हाँ, यहाँ के मनइया ना देख जर बर जइहें कि कैसे कारे से चलत ही, कैसे इतना धनवान होइ गई। ई नाई जनिहें कि मुर्गी अंडा दे वाली फंसी बाय। एक महीना बाद। अम्मा! अरे गुठली बिटिया, काहे रोवत बाटे? और ये अचानक कैसन आए है? हाँ? कोनो कोनो खोज न खबर न बताए, फोन सोन कई के। का बात है, काहे रोवत है? अरे हाय अम्मा, अब का बताई? बुढ़िया हमार और हमार अदमिया घर में से हमें निकाल दीन। अरे बहिनिया, ये कैसन रोवत आवत है और अकेले आए का? अरे बेटवा, कहत बाटी कि बुढ़िया और ओकर अदमिया घर में से निकाल दीन वका। घर में से निकाल दीन? ऊ काहे सासू अम्मा? बोल बिटिया, कौन ऐसन गलती कई दी है जौन तोका घर में से निकाल दीन तोर बुढ़िया तोर अदमिया? हाय बोल। कौनो गलती नाई अम्मा किया ना हम, कौनो गलती नाई। बूढ़ा और इनका कहना बाटे कि दान दहेज तोर भाई भौजाई नाई दीने जितना चाहत रहा हमरे सब का। त जाई के अपने भाई भौजाई से कहो कि पूरा प्रॉपर्टी का आधा हिस्सा तोरे नावे लिखाए। अगर लिखिए तो तुहे लियब अपने घर में, नहीं तो हमेशा हमेशा के लिए जाओ ही रहो नैहरे में अपने। अरे बहिनी, ई कैसे कह सकथिन कि उन्हें दान दहेज नहीं मिला है जितना चाहत रहा? अरे जितना मुंह खोले रही वैसे ज्यादा हमरे सबे दिहन है। ऐसे कैसे बोल सकथिन? और काहे तुहे हमेशा के लिए यहाँ छोड़ सकथिन? हमरे सब पुलिस केस करब ना, पुलिस तक जाबे। ऐसे कैसे उनके सबे बोल सकथिन जाके प्रॉपर्टी अपने नावे लिखाओ? ई तो गलत है ना, ई गलत करथिन तोहार ससुरारी वाले। हे भैया, भौजी का समझाई लियो कि हमें कौनो नाई रपट अपट लिखावे के बाटे अपने ससुराल वालन के खिलाफ। अरे चाहे नीक है चाहे बेकार है, वो हमार ससुराल है ससुराल, तो उनके सबके खिलाफ हम जाके रिपोर्ट लिखाई दिए। नहीं, हमें ना ऐसन करबे। लेकिन गुठला बहिनी, गलत है ना, अगर आज नाई उनके सबके कुछ और मांगे के मुंह खोलिहैं उनका सबे, तुहें परेशान करिहैं, ई नाते कहत है बहिनी। नाई करिहैं, कौनो परेशानी हमें नाई दिहैं। उनके सबके कहना बाटे कि अपने बाप के तुहू तो बिटिया हो, जैसे तोहार भाई बेटवा हुआ, वैसे तुहू बिटिया हो, तो उनके जायदाद पे तोहरो हक बाटे, तो जाए के अपन आधा हिस्सा लेके आओ, तब आओ ई घर में, तब रहे दिया, नहीं तो नाई रहे दिया भाई। और वैसे हमें कौनो परेशानी नाई बाय। अम्मा, समझौते काहे नहीं भौजी भैया के कि हमरे नावे लिख दिया आधा प्रॉपर्टी? का बताई, हमार नैया तो बीच धारा में फंसी गए। शादी का कर्जा अभी निपकाई नाई पाएन। सोचे रहन कि थोड़ा बहुत प्रॉपर्टी बेच के निपकाई देबे, तो अब बहिन के ऊपर मुसीबत पड़ी गए। अब बहिनियों का हम मुसीबत में नाई देखे चाहित है। अब का करी हम, कैसे काव करी, काव ना करी? किसान मुसान दुई जून के मजूरी करे वाला आदमी, कहाँ से हम इतना पैसा लेके आई जौन कर्जा निपकाई और अपने बहिन के भी कष्ट दूर करी? अब हम का करी? हे बेटवा, का खड़े खड़े मुंह ताकत बाटे? लिख दिया ना हमरे बिटिया के नावे आधा। वैसे तो ओकर बुढ़िया सही कहत बाटी, तू अपने बाप का बेटवा हो और उहो अपने बाप के बिटिया हो, तो हक तो बनते बाटे उहू के आधा प्रॉपर्टी पे। तो लिख दिया, अगर ओकर लिखे से ही ओकर घर संसार बसत बाटे, बनत बाटे, तो बसाई दियो बेटवा, बसाई दियो हमरे बिटिया का घर। सासू अम्मा हो, अबहिन शादी का कर्जा नाई निपका बाटे। हमरे लोग औकात से ज्यादा ही खर्चा कई दिए है अपने, मने 15 से 20 लाख रुपया हमरे सभे दान दहेज दई के शादी ब्याह कियन है। अब फिर मुंह खोलत बाटिन। आज उनके मुंह अगर बंद कई जाए ना, तो बिहान के फिर से खोलिहैं सासू अम्मा उनके सभे। पुश्तैनी सामान तो बहिनी के दई दिहन, अब वो हटाए नहीं सकतन। सोचा गए रहा कि प्रॉपर्टी उपटी हटाई के फिर कर्जा निपकावा जाई। अब प्रॉपर्टी पर उनके सभे नजर गड़ाई लिहिन, तब का करा जाए सासू अम्मा, बताओ, हमरे सब बहुत दुविधा में पड़ी गयन। भौजी, चाहे जौन करब, हम तो आधा प्रॉपर्टी लिखाई के रहब, चाहे जौन होई जाई। हम अपन जिंदगी ऐसा बर्बाद नहीं करब, हम अपन ससुराल नहीं छोड़े चाहित है बस। देखो, हम ज्यादा दिन तक यहाँ पे नहीं रह सकी थे। अगर प्रॉपर्टी हमरे नावे नहीं करबो ना, तो हम कुछ कह लेबे, कुछ कह लेबे। हाँ, हम अपने ससुराली वालन से दूर नहीं रह सकते ज्यादा दिन तक। अरे का सूड़िया से खड़ा बाटे दोनों परानी? अब का हमरे बिटिया का जनवा ले लेबो तोहरे दोनों जने, तबे हाँ करबो कि हाँ लिखब, नहीं लिखब, हैं? इतना तोहरे सबके दयाशील नाई आवत बाटे, बहिन आई के रोवत गिड़गिड़ात बाटी, तोहरे सबके मुंह से डोब नाई खुलत बाटे कि हाँ लिख दिया बे। काहे खुले? सौतेली हुआ ना, तोहरे सबके तो मुंह माया बाटे नाई, खुद का बहिन हुआ तब तो मुंह रहत। तो हमरे बिटिया कुछ होई गा ना, तो तोहरे सबके हम छोड़ब नाई, समझो कि नाई? अरे अम्मा, ऐसे काहे बोलत बाटे, हमार खुद का बहिन नाई हुए? अरे वो हमार जान परान हुए, जान परान। हम ऐसे ओका थोड़ी ना तकलीफ में छोड़ सकी थे। जमीनिये लिखे का बाटे ना, तो हम आधा प्रॉपर्टी ओकरे नावे लिखे के तैयार है। वो खुश रहे बस, और हम कुछ नहीं चाहित है। हमहू चाहित है कि ओकर घर परिवार संसार बना रहे, तो हम ओकर घर संसार परिवार ना तूरब नहीं। प्रॉपर्टी एक बात बाटे ना, तो हम आधा प्रॉपर्टी ओकरे नावे लिखे के तैयार है। कब तक लिखबो भैया? कितना दिन लागी? अरे बहिनी, अब 2-4 दिन तक तो प्रोसेस पूरा लगबे करी। अब टेंशन ते फ्री रहो, हम लिख देबे आधा प्रॉपर्टी तोरे नावे। ठीक है भैया, तो 2-4-10 दिन तक हम यहाँ रह लेबे। अगर 11वां दिन होई ना तो ठीक नहीं कहिया। नहीं, नहीं बहिनिया, हम जल्दी कोशिश करब, ते टेंशन ना ले। अम्मा रे, हमरा बड़ी तेज से भूख लागा बाटे। भौजी से कह दे कि पूरी कचौड़ी और फुलौरी उलौरी कुल बनाई दे, तो भूख लागे हमरे। ठीक है बिटिया, आई ना बिटिया, हमरे भूख लाग बाटे, जाए के खाना बनाओ जौन जौन कही से। ठीक है सासू अम्मा। बिटिया चल, चल ते कमरा में आराम कर, चल, चल, मार के मुंह उतरी गया हमरे बिटिया का रोए गाय के। चल मार बच्चा, चल। ए हो, ई काव करत बाटे हो? मने तू आधा प्रॉपर्टी अगर बहिनी के नावे लिख दियाबो, तो ई कर्जा से मुक्ति कैसे मिली अपने लोग का? कर्जदार दुआरी पे आई आई के दुआरी के माटी खाता बाटिन, इतना चिल्ला गोहार मचावत हईन, ई अच्छा लागत बाटे? दुलहिन, तब का करी बताओ, का करी मलकिन, तू ही बताओ अब का करी? यहाँ देखो महतारी बोलत बाटी कि सौतेली बहिन हुए, सग सोदर हो तब लिख देते हो नावे, लेकिन हम सग सोदर ही मानित है, सौतेली नाई मानित है, वो हमार जान ही, हमहू चाहित है कि वो खुश रहे, यही नाते ओका खुश रहे के नाते हम ओकरे नावे लिख दीत है, आगे जौन होई तौन देखा जाई। हमरे हिस्से में जौन प्रॉपर्टी I, हम ओका बेच के कर्जा दे दिया भाई, लेकिन हम अपने बहिन के दुखी नाई देखे चाहित है। अपने लोग के का बा मलकिन, अपने लोग झोपड़ी में भी गुजर बसर कई लेबे और मर मजूरी कई के ना दुई जून के रोटी भी कमाई लेवा, खाई लेवा जाई, लेकिन बहिन हमारे तकलीफ में ना आवे के चाही, हम ओका तकलीफ में ना देखे चाहित है। ठीक है, जैसन समझ में आवे वैसे करो। चली देखी कोनो वकील वकील अभियरी काम वाम कराई जल्दी से, बहिनिया हमार कहत बा 11वां दिन नाई होए के चाही, तो लिखाई दी जल्दी से ओकरे नावे आधा प्रॉपर्टी। हेलो बहिन, आधा प्रॉपर्टी का कागज हुए, कुल तोहरे नावे होई गया बाटे आधा प्रॉपर्टी, तो ही कई पेपर हो लिया। एक हफ्ता के अंदर अंदर कुल जल्दी जल्दी हम कराई दिए ना कि तुम्हें तकलीफ ना हो, तू दुख में ना रहो बस। वैसे का का किया आधा हमरे नावे भैया, प्रॉपर्टिया तनी देखी तो। 3 बीघा खेत रहा, 1.5 बीघा ऊ हमें मिला बाटे। कौन सा दिए हो 1.5 बीघावा में से? रोड वाला बहिनिया, रोड वाला तोका दिए है, और जौन परतिया में बाटे ऊ हम लिए है। अच्छा किया भैया, जौन रोड वाला हमें दे दिए हो, परतिया वाला करते हो ना तो हम ना लेतन। अरे बहिनिया, सोच समझ के ही दिए है। घरा, घरा कौन सा किए हो? वो पक्का वाला लिया बा झोपड़िया वाला नाई लियब। हाँ, हाँ बहिनिया, पकवा वाला ही किहे है, पकवा वाला घर तोहार और मड़ैया वाला हमार। जौन रोडवा पे दुकनिया खरीदे रहे हो, उ हमरे नावे कियो कि नहीं? किहे है बहिनिया, उहो कइ दिहे है। खाली बस हम घर लिहे है और खेत लिहे है, और तुहें खेत दिहे है और जौन पकवा वाला घरा बा उ दिहे है और रोडवा पर की जौन घरा बाटे ओका भी दिहे है दुकनिया वाला। चलो ठीक है भैया, रोडवा पर की जौन दुकनिया हमरे नावे कइ दियो, उ बहुत अच्छा किहो। चलो, अब जौन तुहें मिला बाटे तू खुश रहो, और जौन हमें मिला बाटे हम खुश रही। आगे जौन हमें कुछ लागी तो फिर बताई। ठीक है बहिनिया, ठीक बा। अम्मा हो, तो आज का आजे हम जाइत है अपने ससुरारी। हाँ, हाँ बिटिया, वैसे भी तोहर यहाँ मन नाई लागत है। अब तो जौन तुहें चाहत रहा तौन मिल गए। खुशी खुशी जा अपने घरे दुआरे रहो अच्छे से। हाँ, भगवान से ये दुआ करब तू खुश रहो बस। लियो सासू अम्मा, फोनो आइ गए, पूछे के मारे किए होइहैं कि भैया तोहार प्रॉपर्टिया लिखिन कि नाई लिखिन। उठाए के फोन खुशखबरी सुनाइ दी अपने बूढ़ा के कि लिख दिहिन। हेलो, हेलो दुलहिन। हाँ सासू अम्मा, का भय? काहे इतना उदास हो, का भय? अरे दुलहिन, गजब होई गए, गजब होई गए दुलहिन। जहाँ भी है, जैसे भी है, दौड़ के आओ जिला अस्पताल में। बेटवा का एक्सीडेंट होई गए, बहुत खतरनाक। जल्दी आओ दुलहिन। अरे सासू अम्मा, का कहत बाटियो? एक्सीडेंट होई गए, बहुत खतरनाक। सासू अम्मा, कब, कैसे और कहाँ? दुलहिन, अभी कुल ना पूछो, जल्दी से आओ खाली, जल्दी से आओ। आओ, बात तुम्हें बतावत हई कैसे का होई गए। अरे हमरे भैया रे, का होई गए हमरे बेटवा संगरिया। आइत है, आइत है हम सासू अम्मा, जल्दी से आइत है हम। अब बहिनी, कैसन फोन आया रहा तोहरे बूढ़ा का? केकर एक्सीडेंट होई गए? अरे भौजी, हमरे इनके बहुत खतरनाक बूढ़ा कहत ही एक्सीडेंट भय बाटे, जिला अस्पताल में लेके गए हैं। हमहू जाइत है हुई। हाँ, चल बहिनिया, चल, चल, हमहू चली थे, चल। अरे मोरे मैया रे दादा, हमरे बिटिया के ऊपर तो पहाड़ टूट पड़ा रे दादा। हे भगवान, हमरे दामाद का रक्षा करो, कुछ ना हुए वन्ने दादा। अरे महतारी, रोओ ना, हिम्मत रखो, भगवान के ऊपर भरोसा रखो, कुछ नहीं हुई, नंदोई का ठीक होइ जइहैं महतारी। अरे दुलहिन, बहुत खून बहि गए बाटे। डॉक्टर कहत हइन कि खून चढ़ावे के पड़ी। आ खून नाहीं मिलत बाटे, जौन उनके निगेटिव कान कौन ओ बाटे, ओ निगेटिव का खून जल्दी नाहीं मिलत है। ओ निगेटिव, ओ निगेटिव तो हमरो है। सब कुछ ठीक होइ जाई महतारी, तू रोओ ना, मिल जाई खूनो, मिल जाई कहूँ ना कहूँ से। हाँ, तू हिम्मत ना हारो, नहीं तोहरा तबीयत खराब होइ जाई, इतना रोइबू गइबू तो नाहीं ठीक बाटे। डॉक्टर साहब आवे, तब बात करी हम। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमरे जीजा का कैसन बाटे तबीयत? उनका कंडीशन कैसन है? देखिए, उनका कंडीशन बहुत खराब है। उनके सिर में बहुत गहरी चोट लगी है, जिसके वजह से खून बहुत बह गया है और उनका ब्लड ग्रुप ओ निगेटिव है, जो मिलना बहुत मुश्किल हो रहा है। हमने बहुत जगह पता किया, मिल नहीं रहा है ओ निगेटिव का ब्लड। अगर आधे घंटे के अंदर नहीं मिला खून तो बहुत मुश्किल हो जाएगा, फिर भगवान के भरोसे हम छोड़ देंगे। डॉक्टर साहब, ओ निगेटिव हमार भी ब्लड है, तो एक बार आप चेक कर लो, अगर लागे ना तो हमार ब्लड ले लो, लेकिन हमरे जीजा के कुछ भी मत होए दियो, उनका जान बचाई लियो, जान बचाई लो डॉक्टर साहब, हाथ जोड़ी थे। चलिए तब जल्दी करिए, चेक करता हूँ और अगर मैच करता है तो आपका ही ब्लड लेके उनको चढ़ा देता हूँ, और देर करेंगे ना तो उनका कंडीशन बहुत खराब हो रहा है। चलिए जल्दी। अरे हमारे भैया, हमारे भैया, इन्हें बचा लियो, इन्हें बचा लियो हमारे भैया। चुप होइ जा बहिनिया, चुप होइ जा, हम कुछ ना होए देब अपने जीजा का, सब कुछ ठीक होइ जाई, तो टेंशन ना ले, हम आवत हई। बताओ, जौन भाई हमार अपन जान न्यौछावर करत है, वही भाई का हम कितना परेशान करत रहे, सौतियला सौतियला समझ के कितना उन्हें हम परेशान किए ने। आज वह भाई हमरे पति के जान बचावत है। हम कितना गलत करत रहन अपने भाई के साथे, हमें ऐसा नाहीं करे के रहा। बहुत गलत करत रहन, अपने पतोहिया के बहुत गलत सिखावत रहन हम कि अपने भाई भौजाई से ई मांगो, ऊ मांगो, कितना भी हुआ तो सौतियला हुआ, सौतियला। अरे जौन आज सौतियला कई के देखावत बाटे ना, उ आपन कोनो सको सोदर नाहीं करी। लागत बाटे ना, जौन इतना गलत किए, वही कुल के सजा हमरे बेटवा कुल भोगत बाटे आज। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, इन्हें कुछ तो नाहीं होई ना, ये ठीक होइ जाइए ना भौजी? अरे ननद रानी, गलत गलत नाहीं सोचे के, अच्छा सोचो अच्छा, सब कुछ ठीक होइ जइहैं, तू टेंशन ना लिहू। कितना भी पैसा कौड़ी काहे ना लागी, कुल बेच बाच के लगाई देबे, लेकिन नंदोई जी के ना ठीक कराई के ही छोड़ब। अरे हमार भौजी, कितनी अच्छी है, कितना अच्छा सोचती हो हमरे बारे में। एक ठो हम रहन जौन हमेशा गलते सोचत रहन तोरे लोग के बारे में। हमार भौजी, हमें माफ कर दे। शांत, शांत हो जा ननद रानी, टेंशन ना लिया, चुप रहो, चुप, एकदम चुप। देवर जी एकदम ठीक हो जइहें, फालतू टेंशन ना लियो। देखिए, ऑपरेशन अभी सक्सेसफुल हो गया है और जिन्होंने खून दिया है ना, वो उनके लिए भगवान के रूप में प्रकट हुए हैं। अगर वो खून देने के लिए राजी नहीं होते ना, तो आज उनको मैं क्या, कोई भी डॉक्टर उनको बचा नहीं सकता था। अभी वो खतरे से बाहर है और थोड़ी देर में आप लोग मिल सकते हैं उनसे। भैया, ई कुल जौन हमरे नावे प्रॉपर्टी आधा किए रहो ना, हमें कुछ नहीं चाही। ई लियो ओकर कागज, ई कुल लियो ओकर पेपर, हमें कुछ नहीं चाही भैया। बस खाली ऐसे हमें अपन बहिन मानो जानो, अपन प्यार दुलार दियो बस, और हमें कुछ नहीं चाही भैया। अरे बहिनिया, ई कैसन बात करत है? आधे प्रॉपर्टी के हकदार है, तो ई तहार होई, तू रखो, हम कैसे रख सकित है? नाई भैया, कौनो हक नाई बाटे हमार, कौनो हक नाई है। जितना प्यार मोहब्बत और दुलार दिहो ना हमें, हम आज तक समझी नाई पायन। बस हमरे दिमाग में इहे रहा कि तू सौतियला हो, सौतियला हो। हम अपने भाई के भाई कभो नाई समझन, भौजाई के भौजाई नाई समझन। कभो आप लोग हमें आपन सौतियली नाई समझे, लेकिन हम हमेशा आप लोग का सौतियला समझन हमेशा। हम बहुत गलत कियन भैया। बेटवा हो, बिटिया के साथे साथे हमहू गलत है। बिटिया तो नासमझ रही, हम तो महतारी रहन, ओका सिखावे के रहा, समझावे के रहा, जब ओकरे मन में सगा और सौतियला के फर्क पड़ा रहा तो। लेकिन नाही, हमहू तुम्हें सौतियला के सौतियला ही समझेन आज तक। हमें माफ कइ दे बेटवा पतोहिया, माफ कइ दे। हमहू कभो आपन बेटवा पतोह तोहरे लोग के नाही समझन। बस हम जानत रहन एक्के हमरे औलाद है, उहे खाली बिटिया। हम बेटवा का आपन औलाद समझबे नाही किहन, लेकिन हमार बेटवा सौतियला नाही, हमार बेटवा तो हीरा है, हीरा। आज हमें रिश्ते का अहमियत समझ में आई गए, समझ में आई गए। हमार बेटवा पतोह, हमें माफ कइ दियो। सासू अम्मा, चुप होइ जाओ, अब रो गाओ मत। चलो, जौन होत है तौन अच्छे के लिए होत है। आप लोग के समझ में आई गए ना, तो ऐसे खुशी के बड़ी बात कौनो नहीं हो सकत है, तो टेंशन ना लियो। ए अम्मा, हमें कुछ नहीं चाही, बस आपका ममता चाही महतारी का, और कुछ भी नहीं चाही हमें। धन दौलत प्रॉपर्टी कुछ नहीं चाही हमें, कौनो चीज का लालच और मोह नहीं बाटे। ऐसे होई बेटवा, अब ऐसे होई, कभो भी हम अपने मन में नहीं लेके आए कि तू हमार सौतियला हो। हम सग से भी ज्यादा तुम्हें प्यार मोहब्बत और अपन ममता दियाबे। बेटवा, हमहू के माफ कइ दियो, अपने पतोहे का हमहू बहुत चढ़ावत बजावत रहन कि तार भाई नहीं हुए, तार सग सोदर थोड़ी ना हुए, हुए तो सौतियला, जाई के आधा प्रॉपर्टी मांगो, हमरे कहे पे आई के हमार पतोह तोरे से लड़त झगड़त रही। हाँ भैया, हमरे सब लालच में आई गए रहन, लालच में, लालच में हम गुठला के भेज के यहाँ पे कुल प्रॉपर्टी नावे लिखावे के बोले रहन। हमें माफ कइ दो भैया, अगर आप ना होते तो आज हम यहाँ पे खड़ा ना होते। आपके वजह से हमार जान बचा है, हमें माफ कइ दो भैया। अच्छा, आप सब जने शांत होइ जाओ, माफ कइ दो, माफ कइ दो, हमार तो कान पिराए लाग सुनत सुनत। अब चलो, जौन होइ गए तौन होइ गए, आप लोग के समझ में आई गए, अपने गलती का एहसास होइ गए, बस और कुछ नहीं चाही। चलो, वो मलकिन हमार खाना बनावत ही, चलो खाओ पियो और हंसी खुशी से रहो सब है। भैया हो, ई प्रॉपर्टी का कागज लियो, अगर नहीं लेबो ना तो हम समझब कि आप हमें माफ नहीं कियो। ले लो भैया, ले लो और हमें माफ कइ दियो। चल ठीक है बहिनिया, ते खाली बस खुश रहो, तोर खुशी जमा रही, हम उहे करब।